रुक जाओ, पहड़वा दिहा जाओ, कहाँ भागी जाती हो? रुक जाओ। आओ, आओ, यहीं। ए ललका के दुआरे उतारी थन कोहड़ा, उसमें ले लियो यहीं। अरे, ई बड़की जिज्जी तू कोहड़ा बेचे लागी, ई कहिया से नी? अब हम कही कोई गौते जात है, मानो मांगती न हुआ है। ते लड़कवा हमार पिछवा आवा, एक दो ठो रुपया हुआ था, हम लान के कोनो मांगती न हुए तो दे दिया ही। अरे जिज्जी तू ही न हुआ, कोहड़ा बेचे लागी, हई रे हमार मैया, ई हमार बड़की जिज्जी कोहड़ा बेचे लागी। अरे ललका बहिनी, का करी, बनवारी हमरे कोहड़ा बोए दिहिन ना, तब कुल फर गवा, बहुत छपरवा भरे पे फरा रहे। त हम के ना अकेले का करबे, केतना खाए लेबे, त ला बेच दी, दो पैसा मिल जाए, हाथे में होइ जाए, चाहे जवन टिक्की मटर खावा जाए। तब वही पाए निकर पड़े ना, आज भिनगही निकरे न कोहड़ा बेचे। हाँ, यह बेच ली, बस चली जाए घरे। तो हम कहे लाल से चली जाए ललका घर को दिया, के ललका ले अबे करें। ले लो ललका बहिनी कोहड़ा, बहुत नीक है। और 100 रुपया किलो कोहड़ा दीथन, ज्यादा महंगा नाय दीथन। ले लो, ले जाओ, बढ़िया से बनाओ, लड़के भर खइहैं। अही रे हमार मैया, ई 100 रुपया किलो कोहड़ा देथू जिज्जी? जाओ जिज्जी, अरे जौन 30-40 रुपया किलो मिला था, जौन तू 100 रुपया किलो लाए हो कोहड़ा के, तो सोने भाव बेचत है जिज्जी। और तनी कुछ कम कर दियो जिज्जी, तब लिया जाए। हाँ बहिनी, बड़की जिज्जी, तनी कोहड़वा के दमवा कम लगाए दियो, हमहू ले ली। आ हमरो मना कहत रहा ले घरे, तू बहुत दाम लगाए हो बहिनी, अब हम का करे, 100 रुपया किलो दियत हो। अब तोहार हम सब सखी सहेलन होई, तब सब जगह 100 में बेची, तो हमें सबका 50 में दे दियो। हाँ बड़की जिज्जी, गुठला बहिनी सही कहत हैं। अरे हमें सब सखी सहेलर होई, साथे संघरे रहित है, तब कुछ तो मदद करबे करो। मने सबका 100 मा दिहु तो हमें सबका 50 में लगाए दियो और दे दियो कोहड़ा 2 किलो हमें दे दियो, ले जाए बनाई खाई बढ़िया से। यहाँ दिया खाओ भतार काटो का। इनका दिया खाओ, इन्हें 50 रुपया किलो दे दी। मने 100 रुपया किलो हम बेची थे इतना महंगा। अब बुआइन ही कोहड़ा हमार बनवारी, ओकर जमाइन ही, फिर लसाइन ही, पानी छोड़िन ही, कौनो में जाए पाल के तो बड़ा बड़ा तो फरा है। तो उतना मेहनत से लेके आने बेचे, अभी चाहो पानी नहीं पिया, नहीं, इन्हें 50 में दे दी। वाह रे भतार काटो, लिहो तू कोहड़ा, जा भागो। आई जाओ बहिनी दादा, हम 100 रुपया किलो कोहड़ा ना लेबे, ऐसे बढ़िया दूसर कोनो सब्जी लेबे तो खाबे, 100 रुपया किलो कोहड़ा हम तो ना लेबे। हे मम्मी हे, कोहड़ा ले लियो बड़की अम्मा, बहुत नीक कोहड़ा लिहे, ताजा ताजा। हे मम्मी ले लियो कोहड़ा, बहुत नीक लागत है, हम खाबे। हे मम्मी ले लियो। हे मम्मी, तू कोहड़ा ले लियो, ले लियो मम्मी। अब उनके पिंकी खिया बनी, हमरे खिया नाई बनी, तो हमें पिंकी चढ़ाई है, कहिए मेरे कोहड़ा बना है, तोरे कोहड़ा नाई बना है। हमें चिरैया मम्मी, ले ले मम्मी, कोहड़ा बहुत नीक लागत है, बड़की अम्मा लाई ही बेचे कोहड़वा। जाओ दादा, ये लड़के और कचुआए हैं। दे दो बड़की जिज्जी, दे दो, 2 किलो कोहड़ा दे दो बहिनी, का पे चाहे 100 में दे, चाहे 200 में दे, लड़के रोवे लगे तब ले ही परी, दे दियो। ई अपने बिटिया सनी हमहू हारे हन, हम तोहार कोहड़ा लेत नाई 100 रुपया किलो। कोहड़ा लेके आए 100 रुपया किलो देते, लेकिन हमार बिटिया रोत ही, हम का करी, बिटिया चक्कर में लेके पता, चाहे 100 में दे, चाहे 200 में दे, लेके परी। ला दे दियो हम 1 किलो, जा।